अबे पैसा दे पहले। ए, हाथ नीचे, हाथ नीचे कर, अब करोड़पति हो जाए तोरे औकात में। झूठ बोलता है तू फिर। झूठ ना बोलता है, अब्बे अब्बे फोन आ रहा, समझा? चल निकाल फिर हमारे 2500। हाँ यार, हे बे रुक, फिर एक ही फोन आला। ले, पैसा आ गया। हेलो, चला ठीक है। ए भैया, आओ। का हो बे, चली बोरा ओरा लइके चली, काहे कि जौन आटे हाथ में तो आए ना, ना बैगी में आए, दो चार ठे बोरा ले चली, भर के ले आइली। चुप रहा सारे, नहीं कि रॉन्ग नंबर रहा। काची भैया? हाँ? एक ही काम रहन यार। का रहा बतावा? भैया, वो पैसो यार, मतलब कि अब चाहत रहन यार। तो ओकर सब के जब पैसा काम पड़ा तो चला आवत है मांगे, जैसे मेरे पैसा पेड़ लगा होए। अरे भैया, पेड़ ना लगाया यार, देखा पिछली बार लौटा दिन रहे ना। हाँ, लौटा दे रहे, लेकिन यार पैसा वैसे धरे रह रहे, जौन काम पड़े तो सब मुँह उठाए के चला आवत है। भैया, अब गाँव भरे में तोहिन यार, तहीं से बना ठाना है यार, जौन काम पड़ा है तोहिन हेल्प करत है यार। मतलब पालिश मारत है यार। पालिश ना मारते भैया, ज्यादा ना, 1000 रुपये दे दे बस। यार, तू सब समय से लौटाए दे, हम भाई, हम बताए देत है। हाँ भैया, लौटाए देबे यार, टेंशन नहीं ले। तो ओकर सब यार, जब देखे से पैसे काम पड़ा रहत, पकड़ा। का करी? चलो ठीक है भैया, चलते ही हैं। चला, अब हम वापस कर दिया, समझ बताए देते हैं। ठीक, संझा ताई नहीं, कल सवेरे वापस कर देबे। ठीक है। ठीक है, चलते भैया। चला। कहो, रुका, कहाँ से लौटा आई? कुछ ना भैया यार, ये चदरवा लेके लौटा है यार, खरीदे है आज ना। अच्छा। मसा लागत बहुत। अच्छा, चदरवा यार देखे में ठीक लागत है, कितने के है? 600 भैया। कहो, 600 रुपये मरा के चला आया यार, हमसे बताए होते ना, हम तोका 400 में देवाई। 400 में? और का यार, अबे हम परसों लेके आए 300 में चदरा। तो एके मतलब तोहार वाला तनी कम क्वालिटी के रहन होई ना, 300 जौन पाया। नहीं यार, एसी देखो नीक है, एसी मोटो है, मस्त चदरा है 300 में। तो यार हमारे बताओ था 400 में देवा दी, तो अपना 300 के ले आया। अरे वो मतलब जान ले, हम ओसे थोड़ा अच्छा देवा दी अपने वाले से। एके मतलब 100 रुपया हमारे के कमीशन मिलते हैं ना। अच्छा है, जौन समझ ले उहे। रहा दे, ठीक है, जौन पाई उहे बहुत है। चलो ठीक है, जा भाई। हाँ सत्यम, कहाँ सत्यम? का बा? अबे सुन गया यार। कहाँ दुपहरिया में घूमत है यार? अरे यार भैया, ये चदरा लावे घर है यार, ये। चदरा लावा का? हाँ यार। कितने में लाया? भैया यार, 400 में भैया। 400 में मरवाया तू? तो का बताओ, तुम 200 में देवाई। 200 में? और का, एसी अच्छा हम रखे हैं, 200, 200 के लाए के। यार भैया, चला ठीक है, कौनो बात ना है, अब की जब ले बता देबे। चला ठीक है, हम मरवा ले ना। कहो है भाई। का हो भैया? चदरवा लेहा का यार? हाँ भैया, लेहे है। कितने पाया? मरवाए है। का बात करता है यार, चदरा लाइक मरवाया? यार दिमाग ना खराब कर सब जने। कौन यार दिमाग खराब कर, तुम तो कहा था यार मरवाए है। अरे यार एक जने के लिए पहुंचे बताओ तो 400, मतलब 600 में पाए है, हाँ। तो कहा था यार 400 में देवा दे। और एक जने पूछे, मतलब कहा था कि 400 में पाए है, तो कहा था 200 में देवा दे। सब जने कहा था मरवाए, मरवाए चला आया, तो हम कह कि ये बता दी। अरे भैया, हमहू से यार सच्चाई बताओ रानी, कौन बताओ वाला तू का तो है? हाँ, बता दे, अब की मतलब तोका 200 में बताई तो का कहते? अरे तो हम कह दी भैया ठीक है पाए है। बहुत कह देते हैं, उल्लू समझ ले यार सब जने। एक काम करा यार, आज एक दे दा, हमरे रिश्तेदार आवत ना, बिछाए देब यार, तनिक जानता है। हमरे मसा लागत, हम पागल ना ही, उधार पैसा लेके समझे के लेके आवत ही। अरे तो दिना मच्छर ना लागत ना भैया, दिना भर एक दे दे, हमका समझवा के ले आते। भैया हम ना दे पाऊ, उधार पैसा काते लेके आवत है भैया, वो जानते बड़ी मुश्किल से हम पैसा पाए यही। अरे तो यार, तो चदरवा तो खिया ही जाए ना। नहीं बैठियो घिसत हइये ना, झरे हइये ना। अरे यार, का चदरा झरे यार, तू बात करता है फालतू है। जो रिश्तेदारवा होते हैं, पदते नहीं का? ए यार, तू तो ऐसा बात करता, कौनो जरूरी है यार, एपा बैठिए तब पदिहे। यार, कहीं ना, मतलब, निकल सकत गैस। ए, भा लइया, तू चदरवा लइया, तो ना हम उदाहरण ना दे पाउब, समझे कि नहीं? हाँ, तो हमका रोकबो जिन करा करा। हाँ, तो जाता ना, हमरे कैमरवा में आ गया, बिना जौन आटे बुला लीन है ना, हमार का जरूरत है? जा हटा, भागा, सेल्फी खराब कर दिया। जब से चदरा ले ली, सभी मारे यहाँ दिमाग खराब कर दे यहाँ। 100, 200। का हो भैया, बतावा। कुछ नहीं, का भा का यार है ये यार, हमका ला ज्यादा दबाई के रहन का। अरे यार, घामे में ये बताओ, कहीं बोलाए यार तू? यार, पागल समझ लिया का यार हमका यार, सब केहू। पागल ना समझे यार, हम कहे लगभग कैसी बताई, कैसी बताई, समझ में आई तुम दुइ जने। हाँ यार। मतलब हम सब तो डॉक्टर लागत ही। डॉक्टर ना लागत है, लेकिन यार जानता है, हाँ? डॉक्टरिया कर तो रहा है। जब राव टाइम पास करे जात रहन बस, घरे से पैसा ऐंठत रहन खर्च। जानते हैं? हाँ। उ जात रहे, वैसे दुकानिया पे दे रहा था, मतलब लड़की उड़की ढेर आवत रही ना। तुम्हारा यार। हाँ, मतलब के तो वो पट्टी उट्टी बांधत रहे ना। हाँ। तो पकड़े पाइ जात रहे, बढ़िया से, नरम नरम। अच्छा। हाँ। आवा हो, आए हाँ। आए हैं? हाँ? के आए बा? ए, वो सपन देखत रहे, मतलब वो यार दिमाग काम कम करता है ना यार। अच्छा। तो जानते हैं? घरा पट्टी रखे हैं, वैसे तो आ जात ना, तो ये सबका चीरा मार के ना, हाँ। वो पट्टी बांध दे, एकदम सही हो जाए। अच्छा, चलो ठीक। ओए, पैसे जौन दे के रहे गए, देत ना ना तू। भैया, उ दे देबे यार, संझवा ताई आज दे देबे। काहे संझा के ले ले है, सुबेरे ले ले है, दो टाइम बताए के रहे, गायब हो गया था जब ना गया हुआ। भैया, गायब कहाँ भाई यार, रही तो सामान में यार। पैसा देबे कि ना तू पहले? भैया, दे देबे यार, संझवा। कब देबे, ये कहा थे यार? भैया। पैसा, पैसा निकाल पहले। भैया, पैसा ना ले यार। पैसा ना दे, हिम्मत रहा तो मांगा जिन करा, फिर उधार बताए देते हैं। और का चाट? भैया, दे देबे यार, कहा तो ही। कब देबे? ये कहा रहा है? अरे यार भैया, दे देंगे तो ली ना दो चार दिन तू तो जिन बोले, ऐसी बात ना करते हम जाने। देखा, इनका ऑपरेशन करे ज्यादा इनके तरह बोले तो तू ही दे दे, देबे? नहीं भैया, बतला जाता है हमरे। भैया जानते हैं, इनका ऑपरेशन करे के चीरा मार के, तो वो पैसो जौन देही, उनसे दे देबे। मारा दे कंटा, वहाँ सीखे नहीं बाटू तो चीरा मारे जाती है, जानता हो? इनसे चदरवा मांगे है ना, देहेन ना हमका, कहन फाट जाए। के चदरा हो? अरे, जब खरीद के लेके आ रहे ने, तो उसी उधार ले रहे ने, चदरा खरीद के लेके आ रहे ने। तो चदरा बारे हमसे पैसे मांग रहे, हम कहीं कौनो, अरे यार, जरूरी काम है। पकड़, पकड़। भाग। पकड़, रुक, ए। हाँ, गए यार। जाने कहाँ उछिन्न होइ गए नहीं यार। हेलो। हाँ। अच्छा। चलो ठीक है भैया, ठीक है, ठीक है। रखा। ई भी। का भी? हमारे लॉटरी लाग गई 10 करोड़ का है। कभी 10 करोड़ का है? हाँ यार, अब उधार उधार सब दे दिए होंगे ना। अब का करे, लुका दे, चला। चल बे तो बताए थे। ए! अबे पैसा दे पहले। ए, हाथ नीचे। हाथ नीचे कर, अब करोड़पति हो जाए तोरे औकात में। कौन है करोड़पति? पहले पैसे निकाल। अरे, ओकर लॉटरी निकली है 10 करोड़ का। 10 करोड़ की लॉटरी निकली है, समझे? 10 करोड़ का? अभी गरीब ना रह गया, कितना रुपया है तो है? झूठ बोलता है तो फिर। झूठ ना बोलता है, अबे वही फोन आ रहा है, समझे? चल निकाल फिर हमारे 2500। 2500? हाँ। भैया, देहे तो 1000 रहा यार। अरे, हम जोड़े ई सब वापस ना, जो इतना दिन हमका दौड़ाया। ब्याज? चलो ठीक है, मान ले 2500 ना, तो ओका 5000 दे यार। तुरंत निकाला ना फिर। रुक बे, और तो आए कितना उधार रहन? हमार उधार ना रहन यार, हमका उधार दे दे यार। लालच बढ़ गया है। 1 लाख रुपये बस। 1 लाख? दइ देबे, जब गरीब हो चला। मांगे तो दइ दे। गरीब हइये हम, पूरा गांव में सबसे नंबर 1 पे है हम। चला। पहले एक 5000 निकाल, हमार दिमाग ना खराब कर। लेकिन पूरा गांव का है बे, पूरा एरिया में ही नंबर 1 पे। और का, 10 करोड़ रुपया बे, सब देखे न होइहैं। हाँ यार, हे बे रुक, फिर एक फोन आवेला। ले, पैसो आ गया। हेलो। आय? चला ठीक है। ए भैया आओ। का हो बे, चली बोरा ओरा लइके चली, काहे कि जौन आटे हाथ में तो आए ना, ना बैगी में आए, दो चार ठे बोरा ले चली, भर के ले आइली। चुप रहा सारे, नहीं के रॉन्ग नंबर रहा नहीं। उहे था सोचे कहाँ से इनके 10 करोड़ लागी लागी हो। रॉन्ग नंबर फोन आ रहा, पहले अब हमका 5000 दे दे। भैया 5000 के, भैया तो यार 2500 का है अबे। तू कैसे ना कहे देगे, कहे 5 दे। 5000, 1 लाख हम हो देख के यार। भैया लॉटरी लागे तब कह रहे यार। हाँ, साला लॉटरी कैंसिल होई, हमका उसी का मतलब? साले बहुत दौड़ा। 5000 रुपये दे पहले। भैया गलती होई गई, दे दे भैया। अरे, रॉन्ग नंबर फोन आई है, खुशी होई है, 10। भौकाल हुले लागा, पैसा दे, भौकाल। पैसा दे पहले। भैया वही ना आया है। कब देबे से? भैया हम बताई, 17 तारीख के ले ले है। नहीं, 16 के ले ले है तू। 16 तारीख हम आउ बता देते हैं। ठीक है, सब रही ना आया ना, फिर अगर 1 मिनट लेट भये ना, तो फिर न दे पाओ, फिर कहा जी। कै बजे आवे के है? 8 बजे। हम 7:30 बजे आइए, चल ठीक है। पहले आइए तब न देब। पहले आइए तब न देबे। एक काम करा, वहीं ले। नहीं, 8 बजे करेक्ट आ जाबे, तो फिर मतलब 8 बजे करेक्ट हमरे घर पहुँच जाबे, तो 8 बज के 1 मिनट पे देब, फिर का बात है ना, 2 मिनट में निकल ले। चल ठीक है। हाँ, देर ना होए, उसी ना पहले। चली जाए? का करबे यार, गजब धोखा मिल गया यार। हम तो कहे यार, तोहरे साथे साथे हमरो जिंदगी बीत जाए यार, पर अब बेकार हुई ये सब। तोका ना दे दो, इसने घुमाई, ड्राइवर रखी बस अपने गाड़ी पे। BMW लीता हो। भले ना यार, पैसा भले चला गया, चला। चला।